सार दारू पिए डेली, कहाँ रहा रे तैं? प्रधान जी, आज लौट लेके दौड़ाई ले रे। का दौड़ा रहे? हम काल सवेरे में देखा अपने छते पर से, था टहरत ही, बिकवा कि नहीं? कुकुर सार। ओकर की चेला परसों आनी नहीं घंटा। कौन चेला सार रहा? कितने बटे सारे नहीं तो। ओ, नाली वाली बने ना। प्रधान जी। हाँ। पैजामा समर्थन में तो घंटा भी तो पैजामा करे बताओ, राम बाबू। हाँ। पर तोहके दिहे रहे, का नाप लेके गया तू? अदा ता बोलो भाई, नहीं तो गाँव समाज में बेइज्जती करावत है। दर्जी सार लगा था, थोड़ा ढील सी दिया। कहानी खत्म है, तुम्हारी खत्म है। कस रे, मार बहन एक पड़ा का ना, सारे नहीं तो खात हमार है, गावत केकर है बे? तो टिड्डुआ सारे गावत है, तो सारे लागत दाल ही है दुन्नो, सारे बेंच पे होने को लोटा है। ऐसे, ऐसे करबे जितबे, यही करबे, का? इसके भौजाई अरे तोहन नाप तोहने के देते ना सियावे बेरे। हम दे रे का तार चेला। अरे भले हम गाँव नहीं लेना, हम तोहन बेइज्जती कराई देते हैं। चेला का बेइज्जती कराई देते हैं। रह जे, बांध ले चलत है, रुक जे। चबक बांध खुले नहीं दोबारा। अरे अबे हदाई बांध दे बा, लेकिन चुनाव हमें जीते के बा, चाहे जैसे, चाहे दसों लाख रुपया कुल बिका जाए बाप के। नट बोल्ट कसा पहले, नट। नट बोल्ट से बन्हा सका बे? हाँ, नट बोल्ट। दस सारे नहीं। होई गयो बाबा। रह जे बांध ले। बोल दे, का जीतबे, होई गयो। तोहने हमार खात केकर गावत ही बताओ तोहन? टिड्डुआ के। काहे टिड्डुआ गावत है? बता। पैसा हमार को हम गावत है। ई बताओ, जब ते हमरे ही खात है, हमरे बुराई करत है, तो कैसे जीतब रे? बताओ। टिड्डुआ कैसे? यार, कर बना हमारा पट्ट से। और तहूँ सही से रह रहे, हम बता देते हैं। चिंता रचू जी करे। हाँ। प्रधान जी, हाँ। कहाँ रे? ए, मो भैया, ए करे जा, ए रजाऊ जिन जा। अगर तुहिन चला गया, तो हमार जान के माटी खान चली ना, ना मोर भैया रे। अब चल, जौन गलती किए, तौन किए, ठीक बा, जौन गलती किए, तौन ठीक किए। अब जिन करे, जान थे गाँव समाज बुराई होत, हमार बड़ी बुराई होत है। वोट बिगाड़ दे। नहीं, नहीं, अरे मोर भैया रे, जोड़े, बाबा जान, 100-50 बताए, नाली सोखता। प्रधान जी, इन्हें 501 वोट से जीतबे तू। अरे, 501 तो वाला आ रहो क्या रे, बड़ी बात है। चलो जी, फोन लगाओ इस ब्लॉक में से। लगाओ। हेलो, हाँ, बीडीओ साहब। अच्छा, अच्छा, फारम? अच्छा, अच्छा, लइके आवत है, आवत है, आ गया। आधा घंटा में पहुँचत हो, पाँच कार्यकर्ता और 3 किलो मिठाई। मिठाई नाहीं बा तो केला बा। हाँ, ठीक, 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 चला, ठीक बा, ठीक बा, रखत है। ए, प्रधान जी, बड़ी पकड़ बहुत है। अरे, एकदम जोरों से आना, टिड्डू को मारा, वैसे मिड्डू हो जाए, घबराहट नहीं है। सार का जीते हम। टिड्डुआ सार का जीते, ओकर ने सारे के बोले के सहूर न तो कुछ सहूर सारे के। सही कहे प्रधान जी, न सही वोट बना रहा हूँ, तो क्या नल देबे, पाँच किताब देबे। हाँ, बोल। टिड्डुआ रसूली भौजी खिंगे बा। चला सारे, हम पीछे चलत है, देखी सार कैसे पहुँचत है। चला। अब खूब चढ़ाई बढ़ाई बोलत जाओ। हाँ, जिंदाबाद, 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 जिंदाबाद। जितना बोली कराए, हाँ। ऊट पटांग ससा, ज्यादा कर पटक के मारा सारे के। हम निपट लेब। ओकर एक ही शूटर भाई, एक ही। अब पकड़ हमार दरोगा बा, हम जीत लेबे करब उनसे। चला। हमारा भैया ही हम यहाँ आए। कुछ हमहू करे कही। अबे नहीं, जा जिन देखा बेटवा। अब जिन जा मोर भैया रे, ये कही हमार नारी सुनवाई दे तू पचे। हाँ। चले, चले प्रधान जी, हाँ, चला, चला। पंडा प्रधान। जिंदाबाद। पंडा प्रधान। जिंदाबाद। चप्पा मारा तान के। केला के निशान पे। चप्पा मारा तान के। केला के निशान पे। अरे आराम से बोले, ज्यादा जना टिड्डुआ सारे में पहुँच जाए भौजी लगे तो फिर हो ही गया। अरे प्रधान जी चिल्लाओ तो भाई मनइयन जनी कि ये प्रधान जी आवत हैं। मनइयन तो कुल अपने हैं, भौजी के 500 वोट सारे। आराम से नहीं रिया कर। चल। चल, चल, चप्पा मारा तान के। केला के निशान पे। चप्पा मारा तान के। केला के निशान पे। टिड्डू प्रधान। जिंदाबाद। टिड्डू प्रधान। जिंदाबाद। टिड्डू प्रधान। रुका, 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 पहले सुना, कहा था झगड़ू के देखा का तू पीछे? झगड़ू देखा नहीं, लेकिन रस्तवा में जात रहेन। रहन का? अच्छा, हम उनसे मिल के आवत है। और रसीली भौजी से रच के ना, उनकरे खिन ज्यादा वोट बा, उनसे परिचय बाटे। जा, जा, जानत ना, वही बहकत बाटे, वो सब वोट बनाए लुका है। जा, जा, अच्छा, हाँ, उनसे मिल ले, ओकरे बाद, हाँ, यहीं पे खड़ा रहे, तुम आवत है, हाँ। जा, मिल आओ। ये कहाँ है झगड़ू? तारे भरोसे पूरा रहन हो जाने। तू कहाँ रहे? का फाने है हमारे भरोसे? अरे जान प्रधनिया नहीं देखा का? सुनत नहीं है का हम लड़त है? अच्छा, अच्छा, प्रधनिया के चक्कर में दौड़त है। अरे भैया जान तुहिन पूरा के सहारा है। वो पंडवा वहाँ के चार ठी देखन नहीं लुहेड़ा लिया है कि बनाए 10 साल में गाँव लूट के बेचत है। का भैया, का झूठ बोलत है तुहू हो, बताई रहा है। चला रच के रसीली भौजी से तहा परिचय परिचय बढ़ावा देता है ना? रच के वही बहकत, बाकी तो सब सही होई गयो, अब सब मिलाई लिए है। अच्छा, अच्छा। अब कहबत तो थोड़ा पैसा कौड़ी, अब अम्मा मम्मा एलसी पेंशन सब लगवाई देबे कहबत है तू। चला ठीक, हमरे भी ना रुकत बा, चला भाई। हाँ, रच के चला देते। छुट्टी खाबे, अलग खाई ले। ना दे, अच्छा खाई लेत है। हाँ, खाई ले, खाई ले। ओकरे बाद फिर चले। चला फिर जाना। हाँ। ए लड़का, टिड्डू प्रधान के आज हरावे के बा। हरावे के बा? अच्छा, अच्छा, जितावे के बा। अरे, बड़ा नाश कइ दे, ऐसे हियाँ जिन बोले ना, अच्छा, झगड़ू, अरे बाप रे। तब कहा थे? हाँ, कहा। केहर, केहर दिशा में चली, मतलब कि यहाँ दिशा में तो का चलबे, हमें तो कुछ समझे में नहीं आवत। घर दुआर हमारे यहाँ ढंग के गिरा बा। 10 साल कॉलोनी नहीं मिला का तो अबे? अबे तू कॉलोनी के चक्कर में 10 साल होइ गए, खपड़ा देखा तो कहाँ कहाँ जात बा। अरे तो कॉलोनी तो हम पास भरा नहीं मालूम बा है। के पास कराए रहा? अरे हम पास कराए रहे हो, बीडीओ साहब से बात करी तो मैं चलते। ई टिड्डुआ। अरे रो। टिड्डुआ सार ना। अरे यहाँ मारत है, यहाँ तो ठीक मार है, लेकिन हुआँ जिन मारे ना पूरी बेइज्जती हो जाए, एक न जीता पंडवा जीत चला जाए पूरा। मारे भैया, यार, प्रधान बन गए है 10 साल से तैं, कोनो काम नहीं करे है। यहाँ दाई अगर काम न भय, तो जान ले कि तोहे तो हम मुसेटिन डाले। अरे मुसेटा जी, तो यहाँ पूरा काम करब, तो बम्बा बम्बा को आप का दिक्कत है बतावा तू? बम्बा नहीं, घर। घर ना? हाँ। चला एक कॉलोनी हम तोहे पास करा देत है। हाँ, और? हाँ। और? और बम्बा में बिगड़ा बा। पिलसनिया? और पिलसन नहीं लगी? कहाँ लगी? ओकर सब जौन आईडी फाईडी रहा तो ओके दे दे, हम तो लगवा दे। टिड्डू प्रधान जिंदाबाद। टिड्डू प्रधान जिंदाबाद। तब झगरू भैया, रसीली भौजी मिल जाए नहीं? मिले, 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 तोहरे इंतजार में खड़ी बा। हाँ, थोड़ा देखा रहे, ध्यान रहे। देखा चला, का करत बा? बात तो बैठी बा। पालागी भौजी। मस्त रह, मस्त रह। तब का हाल बा? ठीक ठाक हऊ ना? ठीक ठाक तो है, इतना दिना कहाँ रह, हम कौनो हरे? अरे काहे गरियावत हऊ भौजी? का दिक्कत बा, ई बतावा तू। दिक्कत इहे बा, दिक्कत है, न तो लाइट बा, न तो पंखा बाटे, न तो पानी की व्यवस्था बाटे। दिक्कत है। न तो कुछ कोई व्यवस्था नहीं कर पाया है, 10 साल प्रधान रहे। अरे तू कुछ बता कहाँ नहीं, हम आवा नहीं, मान लग ना, ओथा में रहे, बिजी रहे, तू कुछ बताए नहीं सके हमारे से। गाँव के प्रधान है, तोहर कुछ समझ में आवे चाहे। अरे आवत हमें ध्यान है, तो हम बतावे चाहे कार्यकर्ता। वोट वहाँ के चली जाए पंडवा के लगे, अरे, खाली बहुते रहबे। ना आए तो भौजी, बात हम लगवाई देबे। सोलर वोलर दिक्कत बा, पंखा संखा के? हाँ। अरे हम व्यवस्था कई देबे, भौजी से जाने। तो मिले दादा कहाँ गए? अरे भैया, जनता नहीं आवत हिन, जब वोट रोके भैया, ओटिया दई दे है, जब भौजी हरन दई दे ही, जीत जाही तो दोबारा दिखाई। अरे ना है भौजी, ऐसा कुछ नहीं बा, ये यहाँ तहा जोन कौन कमी का बा, ई बताओ, बम्बा बम्बा नहीं बा? बम्बा नहीं बाटे। अच्छा, रिबोर कराई देबे तहर, जहाँ रिबोर दई देत है, लेकिन ध्यान दो, पंडवा आरेंगे, कुछ न कराई, हमार देखत कितना काम करे है, वो कुछ नहीं करे हैं। ठीक बा भैया, आप ही देबो, हाँ। लेकिन हमें चीज चाहे। हाँ, इस देब, देब दैया, लेकिन तुझके दादा को समझू रच के। ठीक बा, आवत बाबू। हाँ, नहीं पंडवा के साथे चला जाए तो बाई हो जाए। नहीं। हाँ। कौन है यार, चिल्लाता? अरे पालागी मंगलू दादा, पालागी, पालागी, पालागी। मस्त रहे, मस्त रहे। कहाँ रहे? अरे रहे दादा, जानत है, अब काम रहन बावन ठीक। आए भी समय ना, हम जाने तो है। अरे समय ना आए, अब देखता ही है तू। अच्छा, बुढ़ाई दा हम कहा लागत तो देख ही ना पाओ। काहे, का होई गया? कुछ तकलीफ रंग का है? देखत है, हम चैनपुरी जाबे। अरे ना, अरे दादा, तू पचे कहाँ, हम हई ना, तो का तकलीफ बा? दवाई चाहिए, दवाई दे, कुछ तकलीफ बा? नहीं, अब ऐसे में तो ठीक बा। ठीक है ना? हाँ। अरे ठीक है, रहबा, कोई तकलीफ हो, फोन कर देबा कर हमरे। बस वही थोड़ा पैरवा। अरे झगड़ू है ना, तुरंते आ जाइए हमें। वही पैरवा से है। दिक्कत बा का? थोड़ा सा रहा। चल ठीक बा, हम तो एक्सरा कराई देबे, हाँ? चलो, ठीक। हाँ, बा। तब कहा थे थोड़ा ध्यान वान दे है थोड़ा। चलो, ठीक बा। ई बतावे। हाँ। पतोहिया कहाँ का बतिया? अरे, हम रसीली भौजी ही बैठी रही ना, हम कहा नहीं पाते, तू तो खाबे ना भा अंदर रहे, इससे हम कहा बात कर ली भौजी से रच के। चलो, ठीक बा, लेकिन मुखिया घर के हम ही ने। अरे, तू तो खाबे ना अंदर है ना हो, ना तुम भौजी बैठी रही ना कि नहीं बात होई बा। चल, उठबे, उठबे, हम आई गए। इतना टाइम हो गया अंदर। मुखिया हम ही घरे का है, तो यहाँ बैठी है पंचायत। बढ़िया समझा दिया बाबा। हाँ, हम समझाए दे, समझाए दे, बोलते यहाँ ना भगिए बचे, जवन कुछ होए सब दे ही। हाँ, तो मंगरू दादा बैठा जाना। बैठा, बैठा, हम बैठ लेते। अरे उठबा, उठबा प्रधान, अरे हद। तू हटा नहीं सकत है इनके। चल, बैठ। अच्छा, अच्छा, चल, ठीक, कोनो दिक्कत नहीं बा। बोले, आवे दद्दा, जोन जोन परेशानी हुई बतावा ना। कोनो परेशानी हो बताया, पैसा वैसा कमी होए बताया, हम दे देबे। लेकिन अरे, जब तू ही चुपुर चुपुर करत रहबो तो रहूं कुछ बात बोलही। अच्छा, बोल। यही तो बात तो है। अपने आगे तो बोले नहीं देबा, एक टुकड़ी बात है। बोल ले। देख ले ऊपर। हाँ, इस सब भौजी बताइन है। दुआरे देख ले, बम्बा नहीं बा। हम एकर बात किया उनसे। लाइट नहीं बा। ठीक, ठीक भैया, हम तू कहवा तू हम लगी जाता जाने। जान तो 12 घंटा दिन में बीत जाता, पर 12 घंटा अन्यार रहत है। कुछ सोलर लाइट रहे बाहर में तो ठीक रहे। हाँ, सही कहा। समझत है ना? यही सब व्यवस्था में बा। चचा, ऐसे लागत तो तू वोट नहीं देत है, ना खेत खरीदत है। नाही। हाँ? देबे। कुल इतना बताए थे, वो 5 साल में तो निपुल जाए अकेले, बचबे नहीं। भाई, झगड़ू सुना, झगड़ू सुना पहले। हाँ। इनसे कह दे, होई जाए, जानत है, अभी कुछ बात दिक्कत बा। तो ये 500 ले ले, दे दे बोटी। बहुत कम हो जाए हो। जानत है, माँ, ठीक अरे, हम करवाई देबे, मान ले, इधर जीत जेबे। रुका, रुका, हाँ। हम तो ठीक बा, बेटा, उन्हन जो है ना, उन्हन पूछी हमसे, बाबू, अरे, कैसे का करत तू? हाँ, मुर्गा उर्गा दारू फ्री रे, कोनो दिक्कत नहीं बाटे। बोले, का का? चल ठीक बा। लेकिन कि बम्बा है ना। बम्बा ये दे जीतब ना, इनके पक्का बाटे। के नलिया रहे बम्बा जहाँ अरे नलिया दे साफ उफ कराई दे, दिक्कत नाही बाटे, लेकिन जीते बा। अब लेकिन कही जाइ पंडा से, पंडा उंडा के देही हुई ने, पंडवा आए बा। आए वहाँ जरूर। आवे दे। हो सकत हमसे बैठा है तब आज जाए। नाही सर। आज आओ जाए का दिक्कत बा? जे हम बात दे दीत ना, तू है झगड़ू भाई। इनके हम कुछ ना, इनसे हमार कई बार पटा है, ना कहूँ ना पटा। ई तोहरे माथे आई है, तोहरे उठा से। ना इनके जब दुआरे ना खड़ा होई देते। ये बिंद भैया के हम बूढ़ा है वो। ऐसे ऊपर निकल रहे। लेकिन पहले सुने, पंडवा आए ना, सब डांट भगाए यहीं से। बहुत सा कुछ 5 साल में का करे सो? करे से कुछ नहीं, का आवे से। हाँ, देख ले। पंडा प्रधान जिंदाबाद। टिड्डू प्रधान जिंदाबाद। कथ रे? हाथ हमार है, गावत केकर है रे? अरे प्रधान जी, मुँह से निकल गया। अरे प्रधान निकल गया। अब ऐसे जिन बोले। प्रधान जी, प्रधान जी, सुनो, हाँ, सुनो। बोला। एक गलती हो गया, अब दोबारा ऐसा ना बोले। हाँ, एक नहीं पंडा, एक नहीं पंडा प्रधान जिंदाबाद। पंडा प्रधान। रुका, केहू घरे चलत है, अब संभार के बोला, ठीक? अच्छा प्रधान जी, ठीक। हाँ। पंडा प्रधान जिंदाबाद। पंडा प्रधान जिंदाबाद। बड़का बाबू मंगरू, पायलागू। और बड़का बाबू? बढ़िया, बढ़िया। और ठीक बा? और सब ठीक बा, बैठे कुर्सी बड़ा दिन बाद लखात है। खेती बाड़ी कैसे बा? खेती बाड़ी सब जोताई बुआई सही चलता है। अरे सार, बड़का बाबू, मैं देह से फोड़िया के भी बहुत मत खजुआत। काल तहन जिन बोला करा, जब बोलत है बड़का बाबू से हम, बड़का बाबू से हम बोलत है, तै बोलत है, हम बोले दे। ऐसा बा बड़का बाबू। हुआ है, यहाँ बड़का बाबू पढ़ाई गवा है। बोलना ना, बेंग ना बोल। बड़का बाबू। हाँ, बैठे। बैठे? बैठे, बैठ के बात है। बैठे बैठ थे। बढ़िया बात है। भौजी नहीं दिखात आटे हो। कौन भौजी? अरे रसीली भौजी। रसीली भौजी से का काम है? अरे कुछ कहे रही नहीं, हमरे बतावत है, और का, और कौन, ई बात नहीं कोनो। तो लेकिन ई सब बात जानत सब महीन है। हाँ, हाँ, जानत है, ई बतावा, यहाँ तक कस हमार मिजाज एकदम, जान लग, एकदम चरम पे बा। चले तो काहे परेशान है तू? नहीं, नहीं, चरम पे बा। और देखो यार, हम ई कहत है, अगर बम्बा न होए, सौर ऊर्जा लाइट न होए, नाली न होए, हम देखा तोहार बहुत कंडीशन गाँव बहुत खराब बा। खराब बा, अगर न होए तो गाँव देश में थोड़ा कही कि हमारे वोटिया बढ़ावे, अब हम 501 वोट गिनती किया, हम जीत गवा है। चला ठीक बा। ई तो चुनाव खाली टिड्डू से ऐसे उठा पे लड़त है, लेकिन एक बात बा, हम चुनाव भले हार जाइत है, ई सार खड़ा हो जात है। टिड्डुआ। पनौती सार बा। का करो भाई, ई सार हरदाइन हमरे में सार टांग लड़ाई देत है से। अब बतावे, हमहू लड़ाई दे, एक दाईं जीता रहे, इतना काम किए रहे, अब उहई देखा, उहई परा बा। टिड्डुआ कानी उंगरियों कुत्ता नहीं। ऐसे मार देब ना बा, सारे नाही तो। तो जानत है मैं? भाई, साथे तो प्रधान जी, तोहार टक्कर क्यों न ले पाए यहाँ? के ले यार? टिड्डुआ रे क्यों न ले पाए? ई बरे तो गए खाता से 10 लाख रुपया। कुल अपने ही खात है। तभी बताओ बड़का बाबू, टिड्डुआ आए रहा का है ना? आए रहा भाई। का कहे से? वो कहे से दे दे। ई जान लग, उ जितना दे हम उसे डबल ही दे। अगर 1 लाख पे कॉलोनी बाप है, 2 लाख। चल ठीक बा, ई तोसे बतावत है ना। हाँ। ओटिया त हम देबे करब। नाही देखा, ओटिया नाही, ओटिया हम चाहे, अबर की तोहरे घरे से हम बहुत विश्वास जताए है। रुक जे, हाँ, बताए देत है। रुक जे। हाँ, बोले। उ जानत का सर? हाँ। कि हम तोहई के दे। अच्छा, का का कही गवा है? बस उहई बम्बवा। हाँ। और नलिया सलिया, सौर ऊर्जा ऊर्जा कहे से। देखा सारा ये वो गेप सारी हैं। अब प्रधान जी हमार ना तो आके बढ़िया से नाली दे हैं। हाँ। सबमर्सिबल तोहरे यहाँ लगवा दे हैं। कॉपी ले आए हो? अरे प्रधान जी, कॉपी तो भूल गए हो। अरे कहो, लिख ले होता तो जेकर जेकर काम पड़ा था, गाइड कर ले ना, कुल लिख ले। यार, तो इतना याद रहे ना, इनका तो हर साल ही होत जो लिया जात है। नहीं, नहीं, इनकर विधि से देखे के भाई, अब रे। नहीं, नहीं, इनका डबल सबमर्सिबल, बम्बा और घरे, शौचालय वौचालय सब बनवावे के बना इनका। इनके घरे 500 वोट बा। 500 वोट बा। 500 वोट बा, इनके जरूर ध्यान दे, अब के 500 एक सौ जीतता ही है। हाँ। दो ढाऊ बढ़ी गए। केकर पतोहिया, बिया के का बेटा ना के? रसीली भौजी दिखा नाही भो कतहूँ। इनका नमो याद तो बाद में भौजी यार के मतलब, हाँ, हाँ। चिन्हाई उन्हाई दिया जाए सब, बढ़िया से। ई सब तुहार काम है, हम का दुआरे हम जाई? नहीं प्रधान जी, हम भेजत हई ना, जाइए। अब जाते एक जने के जोन बटे चिन्हाई उन्हाई दें जे पतोह सतोह होए, भौजी होए, सबके जोन चाची माई हैं, सब हाँ, हाँ, समझत है सब, सबके भैया। अब एक जगह लाइन कट के जात है, उनकर से व्यवस्था कराउबे। हाँ। हाँ, कल फोन किए हैं बीडीओ साहब के, जाके देख लो उनकर। हाँ। अब जात है वहाँ जाबे, नेट पे देहे बाटे। अच्छा, देख बाबा रचे, हम तो चश्मा लगाए ना है, बहुत कम देखी थे। देख बाबा, केकर नाम लिखा हुआ, देख रचे। और वोट हमें लेकिन पूरा दिखवा दब। टिड्डुआ सारी जान ले कुछ करे ना, हाँ, ओकरे बस कुछ बा नाहीं। ओका हम जानत है। दिमाग के सनका था। हाँ, थोड़ा। जानत है ना, ओके के रोजे फुलाई देत है, आ फूल जात है। इहे कहत कि पंडा के वोट काटे, वोट कटवा है सार, अब पक्का वोट काट लेत है। हाँ, बोले। मंगरुआ काई भो? अरे मंगरू तो ये नहीं दुआरे बैठा हो। अरे वो ओकवा मंगरू। अच्छा, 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 चलो, चलो, चलो। तोहरे बड़का दग लड़किया रहा हो, वो फोन करे हैं ना, लाइट कट गई ना। हाँ, हाँ। अरे तोहरे घरवा के बलिया बा ना, हाँ, बाएं साइडिया में। पड़ोसे में, पड़ोसे में। तो देखा, बेटवन के चक्कर में पड़ा, तू ही गाइड करबा घरे के। बतावत है मुखिया घरे के हम ही नहीं ना, जौन हम करब वही होए। अता नंबरवा वही बा। हाँ, वही पुराना वाला। चला, ठीक बा। बड़का बाबा, हाँ। ये बतावा, और टिड्डुआ सार तो कुछ कहे न कहे ना? कुछ नहीं। उ सार एकदम बिलार है, जान ले। टिड्डुआ? यहाँ बिलार अगने कटना है, कहूँ कही जाए, कहूँ कही जाए, कुछ मिले मिलाए ना, और कुल मिलाए के हम वोट दिहे, से रसीली भौजी बुला, से चिन्हा दी, चुनाव चिन्ह ना, महूर से जान तो चार दुआरे जाए बड़का बाबा से। हाँ, तो बुला तनी से बुलाए तो तनी चुनाव चिन्ह बढ़िया से चिन्हाए उन्हाए दिया जाए ना। हाँ, या फिर देखा कटा जिन, वहाँ वोट वोट डाले तोहरन घर बड़ी विश्वास है ना, यहाँ जान हमारे, हम मर जावे, हम जियब नहीं, यहाँ दाई, जान ले बहुत हम परेशान जिन हा बेटवा। उठा लेके आई है। परेशान जिन हा तू। बहुत महीना रही है। जानत है चुनाव हम कहाँ से लड़त है, तू ही जानत है, बड़ी मजबूरी मेरे पास बाटे। बुलाओ तो। हाँ, बुलाओ से। पतोहिया रे। हाँ बाबू। हियाँ, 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 कहाँ, हियाँ का? हेलो, ननकऊ जी नहीं था। ये भौजी है क्या? का बाबू? हाँ? अरे भौजी, पालागी। देख ले भैया। मस्त रहे। आवा, आवा प्रधान जी। अरे प्रधान जी के चुनाव चिन्ह जौन बटे, प्रधान जी बड़ी तगड़ी। ध्यान से के चिन्ह ला, वोट जाओ डाले तो के जौन बटे ध्यान दियो, ना बिसर जाए, बिसर अरे लम्बा से कहो बे, तो लम्बा से कहो। लगा चला। ठीक है, चिन्ह तो लेत ही, लेकिन बाबू जौन जौन कहे हैं सब याद करे रहत वो है। सब याद आए, हमार प्रधान जी जाने दिल खोल के दे हैं पूरा। और कौनो चीज की कमी ना है। और सुन, होई के ना? ई जौन ई पंखा वाला का आवत ना, हाँ। एक, अरे यार, चिन्हावे बड़का बाबू रे, चिन्हावे, चिन्हाव, चिन्हाव, का करत है? चल, भौजी? चल लगे से। चुनाव, चुनाव देखत है? कौन है? चिन्ह है। केला हो। या केला। ठीक है। हाँ, खूब ध्यान से के देखे रहे, केला है। जीते के बाद आए दोबारा देखा, भूल जिन जा जी। ना है, हमार प्रधान जी, हमार हर समय आवत रहत हैं, आवत जात हर समय आवत भाई हो। जेकर लेथिन देते नहीं प्रधान जी। तो फिर भी अंग बोले, तो शांत रहबे कि नहीं? कैसे हम कर्जा ले गए? सही कहत ओटियो। सही लेत है। बड़ा यार हमारे यार, एके मार बे के, कौन कहाँ से के लिए आई, काहे के? अरे भैया। कुछ मत बोला भैया, बोलबे ही मत करा। जो कहा थी, लेथिन, देथिन। जितना माने हैं, जीत जा, के सार आता, के जाता। ले ले, हाँ, पहले देख लिया जाए, ले लिया जाए, बेटवा जीत लिया जाए। हाँ, भैया। बड़का बाबू, हाँ। ये ध्यान दिया ना, 500 दुई वोट बात आ रही है, समझे? ठीक बा, हमरा याद करे रहे। पूरा, पूरा। जानत है, यह गाँव में तुहू लड़ा है, हाँ। उनहू लड़ा है, टिड्डू। अरे सार, बिलारी ना है, हम यहाँ का काटे बिन फोनी, देखत है, डिब्बा है ना, ऐसे सार नाचे, ऐसे। उठ जा। बस सार, एकदम बेकार बा सार। ई जान लगी एकदम सार केचुआ है, माटी में सार चला जात है। अच्छा, अच्छा। जानत बा, जीते के बाद। हमने हाँ। जिताई जाओ, अरे, वो टिड्डुआ वो गलिया मार खान बा। मार क्या बा, अगर हाँ, मिले फोन रास्ता। आया तारे मोबाइल पे, बात करो। हाँ, हाँ, WhatsApp ते आई बा हो। ओहो, लतिया जाए पिटान बा। हाँ, पिटाई है, यही चाल रहे थे। तो बड़का बाबू चलत ही हम। हाँ, चलो। चलत ही, लेकिन हमार ध्यान दिहा, ठीक बा ना? ठीक, ठीक। हाँ, 503 वोट बा, बड़का बाबू। ठीक। चलत ही, ध्यान दिहा, ई नहीं कि एकदम ठीक, ठीक वाला काम। चलिए तो ए, दा धारे चले ना, काने बुढ़ा ले जा, हट। का करत है बड़का बाबू के? नाच लड़ के, नाच लड़ के। अरे, करे पजामा ही खुल गया। फिर सार बंद बंदा खोल दिया हम। ए, सारा नहीं। चलिए बड़का। हाँ, चल, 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 सारा तो। चल, आ, तीसरे नंबर ते करबे, आओ। पंडा प्रधान जिंदाबाद। छप्पा मारा तान के। केला के निशान पे। टिड्डू प्रधान जिंदाबाद। टिड्डू प्रधान जिंदाबाद। ठप्पा मारो तान के। मूरी के निशान पे। ठप्पा मारो तान के। मूरी के निशान पे। ठप्पा मारो तान के। मूरी के निशान पे। अरे, इनको, है, हेलो, हेलो, यहाँ। हाथ हमारा बाबा दूसरे के। हाय। हाय। हाँ, बंदा। हाँ ना, मार यही से पीट पवार के बता देते। अरे बाबू, पैंट टूट गया। अरे मार कर भाई, पहले रह जा। हाय, पीट पवार के बता देते। पंडा ठीक नाहीं करे, जो हमें तुम्हारा है। तोके सारे मारबे हमारे। काहे मरबे? तो तई भौजी इसका कहीं काहे है? तो यही कि हम बुराई करत रहे। हाँ। कहा तो टिड्डो चाप देत अंदर हो जाता। चाप जिंदे के सारे हम है नहीं यार, एके मारब सारे चार छह हाथ, फिर मारब सारे। चूतिया सारे नहीं तो। सार तई का बिलाग नहीं आके खड़ा हो जात रे। उठ। ए, का किए है? पूरे 5 साल प्रधानी में का किए थे? बस हम बताइ देत है। हम बहुत करे, तू नहीं करे कुछ। का करे थे? बताओ। शांत रह। आप पहले पैजामा तो समरते नहीं भाई, यहाँ लड़ाई आई है यार। पैजामा पे समर है यार। पैजामा लावे अपने यार। प्रधान जी, ए, क्रेडिट होइ चाहे, पैजामा, पैजामा समझे? पैजामा गिर जात नीचे, ओके समरते नहीं बा, ऊपर आए वोट हमें सामने, हमें टिंटू प्रधान सामने उठा करी। हम लड़ब। ए, प्रधान तोसे ज्यादा नहीं, बिलारी नहीं, सारे कुकुरवन की नहीं, चारों तरफ से बुराई करत हमार। अब बोलबे ना, तो ऐसे दबाए दे, ढोंड़ा मर जावे सारे। और दिखा जिन पोलिंग पे। बस तू मारी के जीत सकत है, बाकी क्या है, वोट से ना जीत कुर्ता सुर्ता सब फाड़, फाड़ फेंक दे सारे तोर। फाड़ फेंक देबे। सारे चुनाव था लड़ा था कुकुर था। जा कहूँ उनके दुआ। पर पैजामा समाई ना कर, माँ कुर्ता फाड़ देबे तू, बड़का आई है। अरे हम समाई ना सर, तो से हमार जिम्मेदार है। हाँ, देखत है यार, बतावत है। सारे रोटी ना घर साहब चुनाव लड़ा। आओ बच्चों, चलो अब हमारे सब वीडियो अच्छी लगी हो, लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। अब ई नेक्स्ट पार्ट अगले वीडियो में मिलेगा। जय हिंद, जय भारत।